चुप्पे रहू बस कहत ही, हाँ, सुबेर भा भैं भैं करे लागू, हाँ। नया साल बा आज के दिन, मिला कुछ नहीं, मार के भगा दिया मोटकी, कहा निमोना, तो कहा में कुछ नहीं बा, बतावा। अब बताओ लो, रान्हे परोसे मांग जाँच के नहीं निमोना बना सकत, हमार मन करत रहे सुबेरे सुबेरे भगा दिया। कहाँ जाई खाए? जात ही कहूँ होटल पे, पैसा नहीं बाटे, हाँ? आ ढेर के बे बे न करे ना, चिकवा बोलाए के ना भेज दे भाई, हाँ। अरे बनवारी भैया, काहे सुबेरे सुबेरे उखड़ा पकड़ा और कहाँ जाता है? तोहार कबर खोदे देते हैं सरऊ। भौजी के गुस्सवा हमरे ऊपर काहे उतारत है? देखत नहीं यहाँ कि जात ही हम कहूँ टोक दिया, हाँ? सरऊ बिलारो से खतरनाक है। हमार तो ठीक बा, तै कहाँ लकलकाता हबे सबेरे सबेरे, हाँ? सबेर भवा कुकुरे नियर चल देता सरऊ लकलकाई यहाँ घरे, वहाँ घरे, वहाँ घरे, हाँ? अबे कबहू तो चाह साय अपने घरे पी लेवा कर, हाँ? यहाँ दुआरे, वहाँ दुआरे, मनई शरम, बेशरम होइके दे दिए थे। शरम तोहका आवे चाही, लेकिन जेकरे दुआरे जात है, उन्हन मनई बेचारे शरमाए जात हैं कि दे दे, जैसे कुकुरे खियाए थे, यू खियाए दो। अब जानत है ये रड़ुआ मनई है, अब यहाँ सबसे बचाई खोद बियाह कराए दो। अच्छा, अच्छा, केहू के हंसी खेलते जिंदगी खराब कर दे। नाही, नाही, हम बर्बाद होई बरे तैयार है, बियाह कराए दो। अरे सरऊ, हम तोहार बात नहीं करते ही, कौनो लड़किया के बात करते ही। अरे आगे हट जा, दिमाग बहुत खराब बा। जा, जा, जहाँ जाए को हम जात ही भौजी खिया। जा सरऊ जा, सोचत हा जा कुछ मिली, कुछ न मिली। होई सकत ना चैले मिली, हाँ। कहूँ हमार गुस्सा तोहका तोहरे ऊपर न उतार दे। हमहू चलत ही कत्तो। अरे केउ बा हो? अरे ओ ढाबा वाले, ए होटल वाले। हाँ भैया बोला, का ले आई? अरे ले तो तब होगा ना जब हम ऑर्डर देबै। हाँ तो भैया ऑर्डर करा। हाँ तो तोहार उ किताब कहाँ बा? हाँ, ना किताब बा, ना तो कौनो थ्योरी बा। हाँ, केहमे ऑर्डर करई? अरे भैया, ई कौनो फाइव स्टार होटल नहीं है, ढाबा है, ढाबा, समझो। बताओ तोहरे होटल में का का बा? भैया हो, दुई मेल के दाल बा, दुई मेल के सब्जी बा, हाँ, रोटी बा, हाँ, सलाद बा, बस आज के दिन। पनीर के सब्जी बा, आलू दम बा, आलू पालक बा, निमोना बा, हाँ, रायता बा, चटनी बा, सब कुछ बा। का चाही तोहका? अबे यार, पैसा वैसा तो बा नहीं। एक काम करी ना, सब्जी रोटी मंगाई दे आलू के। ऐसा है, एक प्लेट सब्जी रोटी ले आवा। अच्छा, अच्छा, अब वहीं ले आई थी। बैठा, बैठा कुर्सी पे। ओ भैया, भैया पानी ले आवत है। भैया और कुछ चाहे तो आवाज लगा दियो। हाँ, हम तनी देखत है अंदर। ए, तेरी की होटल के खाना, सारे लिखे रहत हैं कि आइए हमारे होटल पे, घर जैसा स्वाद। आ घरे मेहरारू यूट्यूब पे देख के बनाई ही, कहीं रेस्टोरेंट होटल जैसा स्वाद। बतावा, ना फूली बा, ना कुछ बा, चीमर चीमर बा, आ वही में। अरे होटल वाले, होटल वाले, यहाँ। का बा भैया, का चाही? ई बताओ, ई का है? का भैया, का हुआ? अरे यार, ई जरी जरी रोटी लई आई यहाँ, गांज दे यहाँ। हाँ, तोहसे कहा सब्जी रोटी मंगावे के। अरे भैया, आलू पालक का सब्जी और रोटी लई तो आवा है। कौन रोटी लई आई यहाँ यार, जरी जरी, हाँ? न फूली बा, न कुछ बा, हाँ? कच्ची कच्ची बा, हाँ? आ तोरा तही तो रबड़ जैसा तनत बाटे, रोटी लई आई यहाँ। अरे भैया, एक बात बताओ, पहली बार ढाबा पे आया यहाँ खाना खाए का? ए, तीन पाँच दिन का समझे का नोखे का ढाबा खोल ले है, का समझा था, गरीब मनई है का? अरे यार, कौनो परदेस हमार बचा ना होई। लुधियाना, पंजाब, अमृतसर, दिल्ली, कलकत्ता, सूरत, गुजरात, हाँ, चेन्नई, बंगलुरु, केरला, सब ते घूमे है, समझे कि नहीं? हाँ, ज्यादातर हमार बहरन दिन कटा बाटे। हाँ। भैया, जब इतना घूमे हो तो पता नहीं चलत बा का चीज है ये। एका तंदूरी रोटी कहा थे। तंदूरी रोटी कहा थे? तो यहाँ का करत बा? अरे यार, एका ताजे ताजा खावा जाता, काहे बरे कच करे हो? बस खाली चूतिया बनावे के कहे बस, हाँ, सड़ा गला गेहूँ पिसवाए के, हाँ, आ यही में कुछ मिलाए के बाद घोर के दे दिया, हाँ। अरे तंदूरी हम जाने थे यार, ऐसे कहते हैं मोट मोट एक अंगुरी के मोट ऐसे फूली रहा था, हाँ, गत्ता जैसे गत्ता, हाँ। आई तोहार न फूली बा न कुछ बा यार, हाँ, ये हमका ना चाहिए, हमका तावा वाला रोटी चाहिए। ऐसा है, एकर पैसा दो, फिर तावा वाला पैसा जमा करो, तब मिली, ऐसा ना मिली। एका का चाहे खा, चाहे घरे गठिया के ले जा, चाहे कुकरे के डाल दे, चाहे गोरू के डाल दे, समझो कि नहीं? हाँ, जौन ऑर्डर कर दियो, वही गो अब। अरे यार, तू पूछा, तंदूरी चाही, रुमाली चाही, का चाही? अब भाई रुमाली रोटी दे दे, कहता है, "हमें रुमाल कहाँ बा?" हाँ, जाना था ये नहीं यार, तंदूरी रोटी चपाती, तो का पता चले? ऐसा है, हम खाबो अब ना, जात ही। हला अपन रोटी, समझा कि नहीं? ऐसा है, 120 रुपया दे दो, चूल्ही भाड़ में जाओ। कैसे के 120 रुपया? चार ठो तंदूरी रोटी, हाँ, और आलू पालक का सब्जी बढ़िया से एकदम तड़का वाला, हाँ, एकर 120 रुपया बा। बस इज्जत से दे दो, जाओ, आ चाहे गठिया के ले जाओ, चाहे फेंक दो, हम नहीं जाने। 1 रुपया ना देबै, जब हम खाबै ना भाई तो काहे देई? एक परी, हाँ, ना देबा तो चारा बर्तन धोवा, हाँ, नहीं मार खा। अरे यार, ना देबे, का कइ लेबा? देख परी, देख परी, देख परी, दे के जा। हाँ, नहीं बड़ी मार मारब हियाँ, समझा कि नहीं? तो भाई जनता नहीं, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। भारी? 45-50 किलो का लगता यहाँ, कौने ओर के भारी यहाँ? हाँ, भारी होबा अपने घरे के, समझा कि नहीं? पैसा दे, पैसा दे, पैसा दे। ए, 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 होटल वाले, आज तक कौनो प्रदेश, कौनो राज्य में होटल वाले आज तक हमसे पैसा नहीं मांगेन, तोहार इतनी हिम्मत होइ गई, हाँ? खाए के बाद तो मंगबे नहीं भएन। अब तू जौन आए बिना खाए बनवारी से पैसा मांगत हा, इज्जत से बात करो, इज्जत से, ना 112 फोन कर देब ना, तोहार आबी ढाबी ढाबा सब बंद होइ जाई। बुलडोजर चलवा देब, बुलडोजर, जनते नहीं, यहाँ के विधायक हमार चाचा हैं। चाहे बुलाओ चाचा के, चाची को बुलाओ, सबके बुलाओ, देखी थे कितना पावर बा। 112 को बुलाओ, देखी थे हमार ढाबा के हाथ लगा दे, कलम करवा दे ढाबा के। हाँ, और जवन तू विधायक के धौंस देता है ना, हाँ, विधायकी खाई जा, विधायकी, तू जनते हो नहीं है। सारा पुलिस वाले सब यहाँ आवत हैं नाश्ता करे फ्री में, समझो? यही खातिर तोहरे जैसा लत्ता लपाड़ी को तोड़ दे बरे। अरे तू का बोलो बा, टाइम होइ जात बा, खुदे दरोगा साहब आवत होही। हाँ, हाँ, आवे दे, आवे दे, आवे दे, डेराई थी का? आज चिन्हते ही मान ऐसे सलाम ठोकी ही, कहीं और बनवारी लाल कोई दिक्कत तो नहीं है? यह इलाका में हमका दिक्कत मतलब सरकार के दिक्कत, समझो? लगे तो तोहार आज दिने खराब बा। हाँ। अरे सीनू भाई, क्या हाल चाल है? तुम्हारा ढाबा तो ठीक चल रहा है ना? ढाबा तो ठीक चलत बा साहेब, लेकिन ढाबे पे आवत हैं कुछ लत्ता लम मनई, वो ठीक नहीं चलत हैं। क्यों, क्या हुआ? अभी कल ही तो दो पकड़ के पीटे थे, हाँ? फिर आए थे क्या? अरे फिर नहीं साहेब, यह एक जने खड़ा है, सब्जी रोटी मांगेन, अब कहत हैं कि हमका तंदूरी ना चाहिए, ई चाहिए, वो चाहिए, हाँ, बिना बिल दिए भागत हैं। और ऊपर से कहत हैं कि हियाँ का सरकार, पुलिस, दरोगा, हाँ, हमका सलामी ठोकत है, हमरे चौखट पे पोछा लगावे जात है, विधायक जौन है ने, इनके खिया जौन गोबर टारे आवत हैं। हाँ साहेब, और ते और कहन कि इधर एरिया के जौन दरोगा है ना, हमार जूता साफ करत है। कौन है बे तू? साहेब, इनका नाम है बनवारी और इन हैं सब पे भारी। ओए, ओए, सब पे भारी, इधर दिखा, चेहरा तो दिखा बे। सुन बे चीलगोजर, मेरा नाम है इंस्पेक्टर ज्वाला सिंह। हाँ, नया नया इधर आया हूँ। जिस एरिया में मैं जाता हूँ ना, पहले वहाँ का कचरा साफ करता हूँ। हाँ, और तू एकदम टिश्यू पेपर जैसा लग रहा है, तेरे को साफ करने में टाइम नहीं लगेगा। चल निकल इधर से। अरे, किधर गया? अरे साहेब, आपके देखते ही मान आपके आवाज ही से भाग गवा। हाँ, आवे बैठे, चाय पानी करें। देखो, मैं बहुत कड़क इंस्पेक्टर हूँ। हाँ, मैं रिश्वत नहीं लेता हूँ। हाँ, न्याय टू न्याय करता हूँ। अरे तो साहेब, कौनो बात नहीं, हमरे तरफ से अच्छा काम करे के उपलक्ष्य में चाह पानी कर लें, और का, अगर आपका मन करे तो पैसा दे दें। हाँ, हमरे तरफ से हमार मान सम्मान रखे बरे। नहीं, नहीं, एक चाय लाओ और उसका जो पैसा है, पैसा ले लेना। हाँ, ठीक है, ठीक है साहब। आई, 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 आई। साला बहुत मारेस, बहुत मारेस, नया दरोगा साला बहुत मारेस। एका सारे के हम वर्दी उतरवा दे। अरे, ई त लागत है बनवारी भैया के, लागत बनवारी भैया कौनो मारेस का। का बनवारी भैया, काहे कहाँ रहता हो? कई सारे कुकुरे तरह मिल जात सबेरे संझा, हाँ, चार पहर के टाइम टोक देत है, हाँ, रास्ता काट देत है, हर जगह गड़बड़े होत है, जात रहे, पैर टकरा के गिर गए। ठेह लग गई। अरे, हम तो जाने के कौनो मारेस, ऐसा लगा। बनवारी के कौनो उंगली छुआई दे, हाथ कलम होइ जाई, यो समझ लो। तो कई सारे ऐसे सुबेरे दिमाग खा ले हुए सोचत रहे, अब बस पाँव फिसल गवा। पाँव फिसल गए कि कहूँ मारा गयो हो? हम सुना है कि वो हाईबवा पे एक ढाबा पे कौनो मनई मारा गवा है। हाँ, खाना खाए पैसा नहीं देत, कहूँ तुम्हें तो नहीं रहो। ढेर हा हा मत करो सरऊ, नहीं भाई लतिया देत तोहका। साला एका कैसे पता होइ गया? ए साला दूत है दूत, हाँ, एक नंबर का चमचा है, गाँव में घूमत रहत है, केहू न केहू जानिन का होई।